लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? का हो, तोहरो दिमाग एकदम खराब होइ गया है, बुद्धि तोहार भ्रष्ट होइ गया है। काव करे आया, काव करत हा हियाँ बैठ के तू? कहा जात ही आलू के मेड़ी चढ़ावे, आय? अरे जात ही चढ़ावे, थकी गएन कि नाय? कहो, ई बतावा, जब तू घरे से नहीं आवे में हियाँ थक जात हा, तोहरे बस का है आलू के मेड़ी चढ़ाउब? नाही, तुहिन तो आवत है चढ़ावे। देखत ही तू 6 महीने से कमाए के आया हा, संझा सबेरे देखी तो तोहार सूट बूट उतरत नाय। और हम 4 साल परदेस से होई के आई थे, तो बैग खेतन में रख दी, पहिले खेते में देखाए परी थे। जानता है कि ना, थोड़के ज्ञान कम पेला करा। हम देखत ही 6 महीना से आया हा ना, चौराहे चौराहे घूमत हा, एक एक कप चाय के ताई। गजब बेइज्जती है। आज आए हाँ हमका ज्ञान बतावे। काहो कावा, दूनो जन चिल्लात हा हियाँ? जा, जा, जितनी भी लड़ाई होए अपने घरे निभावा, हियाँ टिबिल में ना है। और जैसे हम टिबिल चलावे चलते अगर दिखाई पड़े ठीक होए ना, बता देते हैं, टिबिल चले पहले हटा हियाँ। तू सारे इतना नीच हा ना, चार बार सार पटीदारो हमारे सुना के चला गा। आज हियाँ चिल्लाए लाग्या। अरे सुनब्या। का बा? खेतवा चिन्हत है कि नाहीं? तोहिन हमका खेतवा बतउबे करब्या? 4 साल से परदेस गा ही, ओसे पहिले खेतवे में दिन बीतत रहा हमार। और थोड़के नौटंकी कम बतावा करा हमका। कैसा लगा मेरा मजाक? आजकल के सारे लौंडे जौन है, हमहिन का कला बतावे लागत है। बतावा, हम ना काम करी तो सारे घरे में राशन एको जाए ना। 4 साल से परदेसो करी, आई खेतवा मर मिटत ही हम। चली यहीं से पहले शुरू करी, मारी सारे घुमा सर्रा अब्बे खतम कर दे सारे 1 घंटा में है। जवानी जिंदाबाद, जवानी जिंदाबाद, जवानी का करे मंगरुआ जवानी लेके। अरे हम खेतिए में जवानी जियान भइल बा, खेतवे में हमरे परान गइल बा। एक पाटा तो कंप्लीट होइ गया हमारे। लेकिन थकान लाग के हो, इनकी बैठ जाई। अरे राम। का काका? का हुआ, तू खेतवा में चापे चला आवता, तुहे देखात है न गोहूँ बोआ है? तू हियाँ आइ के नहीं पटीदरवा खेतवा में का बैठ के करत हा? पटीदरवा खेतवा में का करता ही? देखत ना, एक पाती पूरा चढ़ाई के तो बैठा ही। ए काका, ई पटीदरवा खेत आय। झूठ बोलता है सारे। अरे झूठ ना बोलत ही, सही बात या, ई पटीदरवा का अपने। सही या पटीदरवे के? और का? ये फंस गया सीएम। तुहूँ तो हमका लंबा लंबा ज्ञान देत रहे हा कि 4 साल पहिले हमार खेतन में दिन बीतत रहा, अब तोहार बत्ती गुल होइ गया है। एक काम कर, यहाँ से भाग चल अपने खेतवा में ना। तोरो याददाश्त होइ गया है खतम, आपन खेत ऊ आटे वाह। देखा ध्यान से। जानता है? अब टंकी पर से भगाए रहा, देखा था कितनी कट्टर दुश्मनी चलत है हमारे तोहार पटीदारे से। और हमरे हिसाब से तावा चला भाग चली हियाँ से, नहीं तब्बा ए खटिया खड़ी कइ दे। सही कहा तहा। कहो ए, तोका दू जने के दिमाग ठीक ना ना का? जब देखा हुआँ हमरे टिबली में लड़त हा, हियाँ हमरे यहाँ खेते में लड़त हा। अरे यार, ए, ई हमार के अलुइया की तेलिया चढ़ा दे यार, तितिर बटेर कइ दीस हो। भैया, यही नहीं का कहा थे चढ़ाए यहाँ। दोनों जने के जौन करम कांड करता है, यहाँ आलू नीचे से अगर निकरी होए हमरे खेते में, वो आलू ना मिला, तो तहार जौन बोए यहाँ बगली, यही सारी आलू खनवाओ बेका बता देते ही, और ये जितना तेज निकल जाए ना, थानो पुलिस करब अगर आ जाए आलू तहाँ। देखत है बेटवा, इनके सेल ही चढ़ाए देहन, मजूरी बचाए देहन, आए के हियाँ नर्रातो वहाँ। हमार मजदूरी ना बचवावा, हम पटीदारे के मजदूरी ना ले चाही। तो काहे कहा था आलू या हम तोहे खोद लेबे? हमार नुकसान कइ दे हा, अगर सेली ना चढ़ी हो तो इतना देता था आलू फरत, जा हियाँ से। देखा बेटवा, भलाई के जमाना है ना। अरे तुहू तो चला हा पटीदारे के भलाई करे का कहत है, तो का भलाई करबा? अब लागत है अलुइयो चली जाए हाथ से। का काका तुहू जौन जौन कर्म कांड कइ देत है ना, लागत है बोई बोआई आलू चली जाए। अब खोदे ऊ, हम तो घंटा बजाई।